है, बैठो, बैठो, बैठो। आशिकी में चूर हो गया छोरा काल का, बुड्ढा ने भी पट्ठा चाहिए 16 साल का। आशिकी में। बच्चों, शांत हो जाओ, चलो हाजिरी लेते हैं। जी गुरुजी। फुस्सूलाल। जी गुरुजी। फेंकूलाल। जी गुरुजी। नेबूलाल। जी गुरुजी। झिंगुरी राम। जी मुंशी जी। झरकाऊ लाल। जी गुरुजी। प्रसादी लाल। जी गुरुजी। पुट्टी लाल। नाहीं आए हैं गुरुजी, नाहीं आए हैं। भगेलू राम। जी गुरुजी। मोहम्मद जुमई। गुरुजी, नाहीं आए हैं। क्या बोला? गुरुजी नहीं आया? अरे, मैं तो आया हूँ बे। अरे गुरुजी, जुमई ना आए। बच्चों, हाजिरी हो गई, चलो तुम सबको पढ़ाते हैं। जी गुरुजी। बच्चों, ये क्या लिखा हुआ है? गुरुजी, क अटई। शाबाश। गुरुजी, हम आइ गए, हम आइ गए। क्यों जुमई, ये आने का वक्त है? क्यों इतना लेट हो गया आने में? गुरुजी, हम अंडा देत रहे, यही बिना लेट होइ गए। क्या? हम अंडा देत रहे। तू अंडा दे रहा था? गुरुजी, हमहिन अंडा नाहीं, हमरे अम्मा देत है। तेरी अम्मा भी देती है? हियाँ अम्मा ही ना गुरुजी, हमरे अब्बा देत है। हाँ? तेरे घर में कितना अंडा हो जाता है? गुरुजी, अब्बा पहिले देत रहन, अब नाहीं देते। क्या? तेरी बात मेरे कुछ समझ में नहीं आ रही है। गुरुजी, अब ना समझ पाया, इनके अब्बा ढेर मुर्गी जियाए हैं, इनके अब्बा ढेर मुर्गी जियाए हैं, जे मौके रहत उहे दे देत अंडा। अच्छा, अच्छा, ये बात है। ठीक है, ठीक है। मोहम्मद जुमई, जाओ बैठ जाओ। जी गुरुजी। बच्चों, क्या लिखा हुआ है? ख का खरहा लिखा है। गुरुजी, पढ़ाता का गुरुजी? क्यों पुत्ती लाल बेटा? का गुरुजी? ये आने का वक्त है? का बताई गुरुजी, जी हम बहुत परेशानी में फंसा ही जी। क्या हुआ बेटा? का बताई? क्या हुआ? का बताई जी, हमरे माई ना, हमरे माई जी गरमान रहिन जी। क्या? हाँ जी। तो तू वहाँ पे क्या कर रहा था? हमरे माई ना इतना गरमाई गई रहिन जी कि बाबू का हाथे नाई आवत रहिन। धाई भीतरे जाए, धाई बहरे, आ धाई अगवारे, धाई पछवारे। तब गुरुजी ने देखत देखत बबुओ गरमाई गए। अब हम खड़ा होई के देखत ही, आ देखत देखत हमरा रोआ गरमाई गए। गुरुजी, लागे हमहू गरमाए। अबे देख के बता, तब क्या हुआ? जब हम लागे गरमाई ना गुरुजी, त माई लागिन ठंडा। पुत्तीलाल। जी गुरुजी। तू क्या बोलता है? तेरी बात मेरे कुछ समझ में नहीं आ रही है। ना समझ पाया? नहीं सर, तेरी बात कुछ नहीं समझ पा रहे हैं। अरे जी, समझ नाहीं पाए पुट्टी ललवा का कहत बा। अच्छा तू बता, ये क्या कह रहा है? आज सबेरवई से इनके घरे झगड़ा होत रहा। गुस्सा से इतना गरमा गए कि आग बबूला हुई। ये या गुरुजी, पुट्टी ललवा तो इतना घुमा फिरा के कहत बा, आप समझ नहीं पावत। हाँ, तू हमसे ज्यादा दिमागदार है ना? हाँ बे, तोसे ज्यादा दिमाग है ये। का बे, ते हमसे ज्यादा दिमागदार है? चल, आज तो हाँ बे, चल, आज हो जा। हाँ, चल, हाँ। चल बे, आज चल। चल बे, आज तो चल बे, आज चल। तो बे, बहुत अपने आप पे होशियार हो जा। अरे सरवा मारे सब। अरे राम रे, अरे राम, अरे राम रे। बहुत सारे तोहरे दिमाग। ए पुत्ती ललवा, ए पुत्ती ललवा, रुक, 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 रुक। अरे बे, अरे, अरे सारे, अरे सारे, अरे किनारे पूरा तो बहुत सारे। रुक बे। रुक, रुक। छोड़ दे जबे। छोड़ दे। छोड़ बे, छोड़, आज छोड़ बे। ये साले मार, छोड़। अरे छोड़ दे यार। छोड़ दे, छोड़ दे। का गुरुजी? का गुरुजी? का गुरुजी? ये सार, ये सार, ये हमसे ज्यादा दिमागदार है। ये दिमागदार है। शांत, शांत होइए, शांत होइए, झगड़ा जिन हो जा, अपन झगड़ा नाहीं करे हो। हमरे समस्या से जी आज हमरे घरे झगड़ा शांत होइ गवा है। अच्छा। ये पे चला है, तो कहा तुम बुद्धिमान हो। हाँ, दिमागदार है। और का जी, यही तो। दिमागदार है। अच्छा, चल, शांत, तू शांत हो जा। चल, चल। ऐसे गदहा लड़के के पढ़ावत पढ़ावत का बताई, हमार दिमगवा गदहा होई। नमस्कार भैया हरे, प्रिय दर्शक भैया हरे, हमरे वीडियो के दिखावे के मतलब ई है कि अपने बच्चों के परवरिश के साथ साथ अच्छी शिक्षा दें भैया। ई वीडियो से अगर आप लोगन के कुछ सीख मिली होई भैया हरे, और हाँ, हमरे एके गौतम चैनल के सबसे पहले सब्सक्राइब करा और लाइक करा, और हाँ, कमेंट जरूर करा भैया हरे। और हाँ भैया हरे, ज़्यादा से ज़्यादा ये वीडियो के शेयर करा। जय हिंद, जय भारत, जय किसान।